नैहर से ससुरा गइलू, कई बजे दिया बुझौलू, भतार संगे का का कइलू, भतार संगे का का कइलू, भतार संगे का का कइलू, भतार संगे का का कइलू। अब्बे तुहे उठा पटक देब कलुटऊ, मरी जाबा। बहुत तहरे गाना आवत है नहीं? कहूँ चला जाता गाय लगते, इतना तहरे गाना आवत है। ओ कहो का कहा करत है का? बड़ी गाना आवत है न कलुटऊ दहिजरू पुताऊ का। ए भौजी, हम एक देख के कलुटवा दहिजरा पुतवा गाना गावत है। नाई बबुआ, हम तोका नाई कही थे ना, अपने गावत रहन। चलो घरा कलुटऊ, बहुत तुम्हार गाना आवत है, यहाँ परान निकला जात है तोहरे गाना सुझा है। लई चल अम्मा, जल्दी बुलाओ डॉक्टर बाबा के। हाँ, हाँ, बुलाओ डॉक्टर के। कहाँ गए एम्बुलेंस वाले? बुलाओ दाई के बुलाओ, डॉक्टर के बुलाओ। बुलाओ, लेके चले अंदर मा। आई गयो तू, आई गयो। पहुँच तो गयो। कहाँ रहे, कहाँ चला गयो? अरे छोटका लड़का के पकड़ाई के। कथरी बिछौना, अपने चला जाबो पान खाए। उतरे हमें सताई लेला पानी का। आग लागे जाए, जरे जाए तोहरे पानी के। अरे यार, इतना गुस्सात काहे हूँ? जानत रहेन कि कलुआ से कहेन, लइके चल, तौलिक सेटलमेंट हुई। वहीं बगलिए दुकनिया रहा, तौलिक हम पनमा खाए के जुरतुन्ने चला आहन। पनमा खाए के जैसे आहन, देखेन भाई कि वहाँ एम्बुलेंस गायब, मोटरसाइकिलिया लइके अब ही आहन, बाल्टिया लइके, लोटा वोटा। नीक करे बनवारी बचवा, नीक करे, नीक करे। यह कुल मामला में एक ठो मर्दी मर्दा रहे के चाही। पता नहीं का दियर अवेर हुए, नॉर्मल करे के पड़े कि ऑपरेशन करे के पड़े, भगवान जाने। अरे अम्मा रे, अरे अम्मा रे, हम ऑपरेशन ऑपरेशन नहीं कराए दादा, हम ऑपरेशन ऑपरेशन नहीं कराए, कह दे कि नॉर्मल करावे। अरे बहिनी, इतना चौकत काहे हियो? ई कुल कहूँ अपने हाथ में है? अरे जौन डॉक्टर नर्स बतइया उहे हुई, नॉर्मल कहिए तो नॉर्मल हो जाई, नहीं तो ऑपरेशन कहिए तो ऑपरेशन हो जाई। करावे के पड़ी बहिनी। अरे भौजी, ऑपरेशन ना कराओ तो पेटवा फाड़ देत है का? अब भागो दादा, हम ई कुल नाई जानी थन। पेटवा फाड़ देत है कि का फाड़ देत है, हमें ई कुल नाई पता है। अरे अम्मा, हम ऑपरेशन नाई कराई रे, ले चल हमें घरे, वही घरे होई जाई हमरे। खाई अपने भतरा के कमाई डराई काहे, खाई अपने भतरा के कमाई डराई काहे। नाई चुपाने रे कलुआ, कलुआ सारे, मने एक ठो तोरे मुँह से निकरत है, मुँह नाई बंद करे, नाई चुप रह पावत हो ससुर। ले बड़का बापा, अब सब प्यारे खाए हैं तो सोचन कि ला बेटा कुछ गनवे गाई। कलुटऊ दहिजरू पुतऊ, गनवे गाइली, ना सुर ना ताल ना नीक ना बेकार कुछ नाई देखबो। कहाँ का करे यहाँ, यहाँ बैठ के गाना गावत हैं कलुटऊ। अरे ना बोला मोटका बहिनी, लड़का तो होबे करे, अपन गुनगुनाए दो, सत्यार है तब। 9 बजे टाइम है तो गाइबे बजेबे करी, ना बोला। हम जानी थन बुआ के लड़कवे हुई, लड़कवे कवे हुई बुआ के, हमें एक सेट कपड़ा लाई दिए बुआ। कलुटऊ दहिजरू पुताऊ, भूज मारे डारा तो तुम्हें एक सेट कपड़ा लाई देवा, दहिजरू पुताऊ। हाँ कल्लू बच्चा, अच्छे अच्छे भगवान लड़का हुए, मनई हुए, हम तुम्हें एक जोड़ा का दुई जोड़ा कपड़ा लाई दियब। नहीं, नहीं, हम दुनिया दे देब, लेकिन ये दहिजरा पुता कलुटवा के नहीं दियब। हम एका बिल्कुल नहीं देब। चाहे हमरे बेटवा हो, चाहे बिटिया, लेकिन हम दुनिया दे देब, लेकिन एका नहीं देब। हमें नहीं देबो बुआ, तोहरे बिटिया हुई बिटिया। बस दहिजरा पुतवा, तोरे का हमरे बिटिया हुई, हमरे बेटवा हुई रे। तोरे मुँह थपड़ी लगाए दहिजरू पुताऊ कलुटऊ। अरे होई दादा, बेटवा बिटिया के सिवा का और होता है? भगवान निका निका मनई कई दे, और का चाही? हमहू के लागत है कि बेटउआ होई। हे भौजी, तोरे मुँह के भाखा लागे, शुभ होई जा। बेटउआ होई दादा। हे अम्मा, बुला जल्दी डॉक्टर के। बहुत पिरात है, ले चले हमें अंदर में, अम्मा, ले चल। हे एम्बुलेंस वाले, बुलाओ ये, कब से कहे हैं डॉक्टर नर्स के? बुलाओ सबके, बुलाओ। हाँ, हाँ भैया, बुलाई थन। या दाई, दाई हो, डॉक्टर भैया, आओ बाहर में, यह मरीज यहाँ ले चलो अंदर में। हाँ, हाँ बेटा, बेटा, आई थन, आई थन, आई थन। तो डॉक्टर साहब नहीं है, उन्हू बुलाई दियो। हाँ, हाँ बच्चा, है, है, यह मरीज देखा जात है, आई थन, आई थन। का भा हो एम्बुलेंस वाले, का भा हो यार, कब से कही तुम बुलावे खंती, तू तो फालतू खड़ा हो। आधा घंटा आए हमन का खड़ियाए हो, मने पीरक नाते बर्दाश्त ना था, तब से खड़ियाए मरीज के बताओ। तो अरे यार, टाइम पास करत हो, सरकारी में है हुआ कायदा, अब प्राइवेट में लेके गावा गा हुआ, अब होई गा हुआ। अरे भैया, तो सरकारी में फ्री नहीं होता, प्राइवेट में ले गया होता तो पैसा नहीं लागत, तो उतना बर्दाश्त करो। हे, का कहे, का कहे? हम तो घरे ही देखी थन, दुकान ही देखी थन, तो अरंगे बात बोलत हो। मने सरकारी हो तो सरकारी दादा पैसा देता का? सरकार तुम्हें पैसा नहीं देता का? ई कौन बात होता हो? अरे हमार महतरिया मुँह से निकल गए रे दादा, माफी देव, हमें माफी देव। अरे तोका देवी भगवती माई लूट के ले जाए दहिजरू पुताऊ। अप्पा चप्पलवा निकाल के ले, चप्पल, चप्पल, चल, चप्पल, चप्पल मारब। नहीं तो सरकारी कर्मचारी तो सुधे बोलो। हम तो महतारी नजर आई थन, घरे से हम ई बात समझावत आई थन। अरे ना बोलो मटका बहिनी, ना बोलो। ई लागत है कम बुद्धिया है एम्बुलेंसवा वाला, जौन की यक्का बतिया दोहरियाए दोहरियाए कहत है। काव कहे हो हमरे मटकी के? काव कहे हो? तनी फिर से कहो तो, तनी फिर से बोलो तो। अब तहार यही मोछे अच्छे नोच लेब। अब ठीक नाहीं है, अब जौन तहार सारा एम्बुलेंस चलाइब है ना, कुल जहाँ घुसेरे के घुसुएर देब। ना बोला भैया, ना बोला। हाली गोहराई जो, बहुत पिरात है। अरे अम्मा रे, मर जावा लागत है। सास पिए बीड़ी और ससुर पिए गांजा और देवरा हमार पाउच पी के दिन में करे आधा। करेजा झारे आजा, करेजा झारे आजा, हमरा मन करे बाड़े घरे आजा राजा। ए कलुटऊ, चुपाई मार खड़ा रहबे कि नाहीं खड़ी रहबे? अरे भैया, ई कलुटऊ और भुज मारिस, एका का करे लेके चला आयो? का करे ला रे बड़की भौजी, का करे? यहाँ परान जात है, यहाँ लड़कन के खिलौना जाए, खिलौना लड़कन के चिरई जाए, यहाँ परान निकलत है। दर्द के नाते यहाँ के दहिजरू पुतऊ गाना सूझा है, बहुत गाना आवत है इन्हें दहिजरू पुतऊ। अरे यार भाई साहब, आवत हैं डॉक्टर, हम कुछ नाहीं कहा, गलती से मुँह से निकल गया, आवते हैं। अबकी तो कुछ नाहीं बोलथन, लेकिन अबकी तो जो कुछ कहि दियो तो तुहाँ चढ़ के मारब, तुहाँ मार के मनई बनाए, मारब चप्पल चप्पल, चप्पलवा चप्पल मारब कि मुँह उहाँ फोड़ी दियब। ई बात ध्यान में राख लियो, जाने कि नाहीं जाने, दहिजरू पुताऊ। अच्छा भाभी जी, हम आपके कुछ नाहीं बोलब, कुछ नाहीं बोलब दादा, जाओ डिलीवरी कराओ, आइ गए डॉक्टर साहब, नर्स हुए। दाई जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते मैडम। दाई नमस्ते। लाई चलो दादा हमें जल्दी, बहुत पिरात है। आशा नहीं आई है क्या? नाही दाई, अरे आशा के नैहरे तनी बियाह रहा, चली गई नैहरे दादा। फोनवा करेन, फोनवा नहीं उठावत हिन, अब का करी, लेके चला आवा गए। दाई नमस्ते, डॉक्टर साहब नहीं है का? हाँ, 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 डॉक्टर साहब हैं। हाँ, कब से दर्द हो रहा है, कितने टाइम से? दाई, है 3-4 घंटा होई गा होई दर्दिया उठे, टाइमिया तो होई जात होई डिलीवरिया होए के। हाँ, हाँ, 1 घंटे में हो जाएगा डिलीवरी, लेकिन हाँ, लड़का होगा तो मैं थोड़ा नेक कड़क लूँगी, क्योंकि भाई मेरा टाइम खत्म हो गया है। ओवर टाइम करूँगी तो भाई 1000-2000 देना पड़ेगा। हाँ, हाँ दाई, काहे नहीं? अरे भगवान नीके नीके डिलीवरी कराई दे तो देवे से पीछे नाहीं हटा जाई। 1000 रुपया, एक ठो साड़ी देबा तुहें। ठीक है, ठीक है, हो जाएगा। मैं डॉक्टर साहब को बुलाती हूँ, उनको भी भाई 1000 देना पड़ेगा। अरे मने तोहरे सरकारी कर्मचारी हो कि घूसखोर हो? क्या बोले भाई साहब, क्या बोले? हम अपने मेहनत का कमाई का लेते हैं। अच्छा, अच्छा, जौन सरकार देत है वो का हुआ? वो पूछवे आई हो? तुम भाई बड़ा कड़क आदमी दिखते हो। सब लोग आते हैं, दे के जाते हैं खुशी मन से डॉक्टर दाई को। तुम कैसे आदमी हो? अरे दाई, जाए दिया जा, वो तनी खड़ूस मनई है, उनका बात में ना जाओ। अरे उनका नीके नीके डिलीवरी कराए दो भगवान के कृपा से, हम जौन मुँह से हारी है ना, वह देवा। हाँ दाई, बहुत पिरात है, ऑपरेशन ऑपरेशन ना करे दाई, नहीं तो हम मर जाबा। तुम मत टेंशन लो, ऐसा नहीं होगा, मैं नॉर्मल डिलीवरी करा दूंगी। दोस्तों, मिलते हैं अगले पार्ट में, तब तक देखते रहिए कोमल कार्टून चैनल। धन्यवाद दोस्तों।